जिज्जी, अरे ओ मोटकी जिज्जी, का जनी कहाँ चली गई मोटकी जिज्जी, हम यहीं खड़ी कइ के। ई मोटका तो हम परेशान ही हन। भतार काटव नहीं कहे, तुहें हम यहीं से खड़ी हन तबहिने से, और तुहें देखात होए तब तो, अंधरे कस तुहें चाँटे बाटे, जैसे अंधरिये रहती उनका कुछ देखा सुनात नहीं, वैसे तुहूँ बाटियो। और हम खड़ी हन इधर, और तू उधर मुँह कइके गोहरावत है, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। यही तो कहा थी भतार काटव, तू सुधरबो ना कब्बो। तू इधर आ बड़की जिज्जी, तुम्हें बहुत देर से हेरी थी हम, और हमें लाग कि तू उनके खेतवा में चली गई, जहाँ बहुत बथुइया रही है, और हम कहेन कि बड़की जिज्जी उधर चली गई, ज्यादा बथुई चक्कर में, हम तो यहीं रहा, यहीं जौन मिल गा वही खोट लेने, और अतने में काम हम चलाए लेवे। अरे तो भाई, तू दुइये जने हइये बाट्यो, और तू बीबी मियाँ हो, बनायो खायो, और भगवान हमें परिवार दे बाटे, हमारे दुइ ठो नाती है, और बेटवा है चार ठवर, और बिटिया है एक ठवर, और मनसेधू हमारा है, तो भाई हम सबही हन, तो अब हम ज्यादा खाई तो सबही तो ज्यादा जने हन तो ज्यादा लागे, तो हमें ज्यादा देर खोटे के पड़े, और दुइये मुर्गी तू बाट्यो, थोड़ा खोट लेबू, एक्को ठो मुठा पाई गई तो तोहार होई गवा, हमें तो भाई सही कर खोटे के पड़े, काहे से हम दुइ जनी हन। तो अब थोड़ा रुक जाओ, हम खोट ली तो फिर सथवे घर चला जाए। अरे तो जिज्जी बड़की, हम खड़ी होके करबे का, लाओ तोरी ताई हम खोटवा ली, और जौने थोड़ा जल्दी हो जाए तो दोनों जने जल्दी निकल चला जाए, नहीं ज्यादा अंधेर हो जाते तो कोहरा गिरे लागत है, और फिर इधर ठंडी के माहौल है, सबही खाए पी के जल्दी सोवे लागत है, तो इधर फिर थोड़ा जल्दी हो जाए तो लाओ हम तोरी ताई जल्दी जल्दी खोटा ली, कुछ तू खोटबू कुछ हम खोटबे, तो थोड़ा जल्दी हो जाए बथुइया खोटे के ताई। हे भतार काटव नहीं कहे, फिर वही कस निहार नेकी करो पूछ पूछ। मार तबहिने से मना रहा कि तो हमारी ताई खोटवे करबो, और एमन नेकी काम में तो पूछ के देरी काहे करत या, जल्दी जल्दी खोटाए लियो। और यही तो कही थे कि जब आपन रहत ही तो अपन की ताई काम आवत ही, बाकी अनारी तो अनारी रहबे करत ही। और चलो खोटाए लियो जल्दी जल्दी मिलके, फिर दोनों जने चली। और ई का बारे ललकी, तू तो बैठ गई, बैठ के खोटत है। ई बैठ के खोटबू तो कितना सही आए, तोसे बढ़िया थमई नहीं है कि नहीं होके खोटी तहन। हम तो तोसे मोटी हन, तू पातर पातर या बैठ गई हो। अरे बड़की जिज्जी बैठी नहीं ना, निहुर गए, और निहुर के अब तोसे जल्दी न खोटब। और तोहार अब खोट के पूर करा देन 2 मिनट में, लेकिन बड़की जिज्जी जवन है कि हमें कोनो गाना वाना सुनाए जाओ, नहीं तो हमार जीव बात है बहुत देर से। और कोनो गाना वाना सुनाओ बड़की जिज्जी हमका। अरे ललकी, तू कहिया अब गाना वाना सुने लागी रे? ये तो हम पहली बार सुनी रहे, तू तो गाना वाना कहती हो। और घरा में काहे नहीं गौती फिर, बहुत गौना ही सुना तो घरा में बजाओ तो रखा, बजाओ नहीं बजाती कही हो। और ही हमसे गाना सुनबू, चलो फिर सुनाई दी थन कौनो। और ये बताओ कि कौन सुनाई, फिल्मी सुनाई, भोजपुरी सुनाई, कौन सुनाई तुम्हें? अरे चाहे जौन सुनाओ बड़की जिज्जी, कौन मिला सुनाओ कौनो गनवा, और गनवा सुना जाए तो थोड़ा जल्दी आए, तो जल्दी खोट जाए बथुइया। तो सुन लियो ललका, फिर चलो सुनाओ। आजू के दिनवा सुहावन लागे मन भावन हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। बड़की जिज्जी, पहलवा तो तू बहुत अच्छा गावत रही हो, आखिर अब तुहें का होइ गवा है? तो बहुत अवजिया तोहार कैसे होइ गए, तोहार रगियो नहीं बनत है अब। अरे हाँ ललकी, का करी, जब से तबीयतिया खराब है तब से गाँव बजाओ छोड़ देने, तब से हमार थोड़ा तबीयतियो खराब रही और फिर हमार अब वैसे रगिया है, अब गाँव तो बजावत बहुत कम है, तो तू कही तुम सुना दे, नहीं हम गाइत वाइत नहीं अब। हाँ बड़की जिज्जी, वही तो बड़की जिज्जी, बथुइया होइ गए उतनी, चलो खोट लीन गा है, और अतना तो बहुत है, अब चलो चली, नहीं तो अंधियारो होता है, और गोरुओ बछरू बांधे के है। हाँ ललका, होइ गवा बाटे, और चलो चली घरे। अतना बहुत है, अब एमन थोड़ा थोड़ा दलिया डाल रहे हैं, थोड़ा पनिया बढ़ाए के बथुई है, और एमन हींग उंग अच्छे से डाल रहे हैं, तो बन जाए बढ़िया से। तो चलो चली फिर चला जाए घर अब। तू अबहीं तक यहीं खोटत है ललका, तोहार हम गदहारा देखी, और हुआं गोरू बछरू बांधे के होइगा बाटे, और दुइये परानी रहती नहीं, और तू अतना ले खोट लिही है, और का करबो अतनी देर रुक के? अब चलो हुआं गदहारे है, हम जानेन कि तू पर पंचायत करती है, और चल के वहीं में पंचायत गांठा वैसे। माथ पड़े का जाए, कौनो काम न धाम, बथुल्ला खोटे निकल रही है 2 बजे दोपहर से, अब ये संझा तक जइहे न घरे, राम कहो, ऐसे काम करबू तू? देखियो बड़की जिज्जी, देखियो, यही से तोसे कहित रहे कि थोड़ा जल्दी न कहि दियो। अब हम जानते हैं कि अगर आए गई बूढ़ा, तब हमारा पेट भर देंगे फिर वही। अरे नहीं अम्मा, ये हमारी ताई बथुइया खोटावत रही है, और ये तो दुई परानी है, अपने बड़े खोट लीन, तो हम कहें कि हमारी ताई खोटाए दियो, और थोड़ा जल्दी वहाँ चली गया दोनों जने सथवे, तो वही ताई हमारी ताई खोटावे लागी हैं। तू तो मटका ना बोला करो, तू गाँव भरे के जतनी नहीं पतोय रही, सबका बर्बाद कर दियो। अब इनके पीछे पड़ी हो तो कहीं इनका तो बर्बाद तो कहीं देबो, इनका ऐसे ना छोड़बो। और इन्हों तोहरे भकाए माई बाटी, देखो का हुआ था, घर बनत है कि बिगड़त है। ललिका, और ओ ललिका, अबही तू हियाँ खड़ी हो, अब निकल लियो तू हियाँ से बस। और आज के तारीख के कब्बो हम देखी ना इनके साथे तो मोटका के कहूँ भी ना खेते ना सवाने, अकेले आओ, अकेले जाओ। अब चल दियो तू घरे, चल दियो हियाँ से बस।